हाँ, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, हे चलो घुमाई दियो बुलेट पे जीजा। हाँ, बुलेट पे जीजा, बुलेट पे जीजा, हे चलो घुमाई दियो बुलेट पे जीजा। आय, ई तो जैसे बूढ़ा खेखारी। अम्मा, तू ही रही हो, डराई हम। अरे, मने कहूँ चुरैल उरैल होई का, राकस वाकस होई, भच्छे ले अब डराई गयू। ई बताओ, ई तुहँ के कहे रहा बहरवा लीपे सैते क? अरे अम्मा, झाल झंखाड़ बा, के देख लिया था। अरे, ई ना कहा देवलियो कान हुआ था, अखियो के जाना हुआ था। अरे अम्मा, देखे ना पिचासी बहू अपने पतोहिया का समीज सलवार पहिनाए के साथे लइके गई है बजारिया। अच्छा, तो यह कुल ताड़क मारा बहाना निकल के लीपति हो बहाना बना का, हैं? खबरदार से बिहान से हम बहरे देखी ना तुहैं। दूसरे के फैशन ताड़ती हो, तब मुड़ा दई के हम्मे सुनावती हो कि तुहूँ ऐसा करो। हो ले चली तुहैं समीज सलवार पहिना के बजारे घुमाई नहीं। तान जे हम सबका बड़ी आगे हो तू। अरे अम्मा, बात का बात हुआ, बताई था तुहैं और का, और ना कोनो ऐसा नु है। अरे जुल्फैया तो बड़ी खतरनाक है, हम जानी था काहे कहे है। जंगला जुंगली अल्ला पल्ला लगे खड़ी होए, न कई लियो दिया, खाई लियो अखिया से फोड़ दिए बखिया। ये कुल गाँव मेहरारून के ताड़त हो के कसकाव करत है। और तनिक जो दाव पावती हो तो बहरवा डरिया के देखे लागती हो। चुपाई मार के झट्टे से ती बाल्टी गोबर फेंक के और घर में जाओ। आने के पतो है फैशन ताड़त ही। मूड़ा धई के सुनावती हैं कि तू लई चलो। खुश होई के गावती हैं बुलेट पर जीजा। देख लिही के घूमत ना। ओ देखो गनौ अपार करे ही। चली गई लाओ एक तो गाई दी। हाँ, बुलेट पर जीजा, बुलेट पर जीजा, ले चलो घुमाई दो बुलेट पर जीजा। जाई बाऊ गोबर फेंकी। हे चुअटला जुड़ा झमकौआ राजा जी, हरे ले ले आई हा सेंट गमकौआ राजा जी, मारी मारी के फिरब पूरा गौआ राजा जी। चली दादा नहीं, देख लिहे बूढ़ा कहिया हो, देखो अब तो अभी तक गौते रही, अब डांस हो होला। अरे हो देखो, बल्टिया छोड़ के चली गई जुल्फहिया। हमें में दीदा ना लागत, खोई रहती हैं कानी कहाँ, हवाला दिल भाई रहती। कहे रहन बल्टी उठा ले जायो। अम्मा, जौन जौन मन करे चलो आप खरीद लियो। का रे पतोहिया, कितना पैसा धरे है, सास का बाजार करावे ला है। अरे जानित है, कोनो फालतू चीज वैसन तो लेबू ना, जरूरत के लेबू। अरे पतोहिया, यह कुल तहार हमार प्रेम मोहब्बत देख दिया कि अरे उनके छेदी काका घर जौन पतोहिया है, लड़की दखिनहिया, बड़की जिजिया कुल जाई मरत ही। तू बच्चा हमार तकलीफिया समझत हो, हम तहार। रह दियो, कहि दियो तो बहुत होइगा, जानो तू कहि दियो तो हम खरीद लिहन। चलो तर तरकारी खरीद के घरे चला जाए, फालतू पैसा फूके कौन फायदा है। अउ कुल झाना झपाना जौन कुल बोले उ हमरे देखे रिस लागत है। कान कैसे कुल मेहररुआ खरीद लेनी लाली लिपस्टिक हउ अंगन कंगन हउ का बोला कुल कनवा नवा में की। एकदम, एकदम हम रही घथी अम्मा आपो। जैसे पतोहिया रही वैसे ससुइयो पाई गए। हमहू को कुल बहुत बेकार लागत हो, जात के बाजार वाला चीज और जौन बजरिया में लटका लटका धरे बेचत, तनिको नाई मन कहत कि तनी फुटही आँखी देख ली। या बच्चा, जब खरीदते हो तो चलो ठु डाई खरीद दियो। देखो कम परि रहा तो भवहिया नाई रंगी हमार। हाँ, कान कैसे बुढ़ौती में भवहिया पाके लागत है। अब कौन जरूरी है कि भवहिया पाक जाए? अरे मम्मी, बुढ़ौती में सब कार्टून बनी ही जात बा। भवहिया काव कहत हो? हई अखिया का बरौनिया जौन पलकिया होत है, वका हम बहुत मनई देखी थे, बुढ़ौती में पाक जात है। अरे दादा, ये कुल तो लाग रहा था बुढ़ौती में। चल जा छठू, आप कती डाई खरीद दी और साग सब्जी खरीद लो, निकल चलो। हम बच्चा अभी जाया पैसा हनाते नाई खर्चा करा चाहिए थे। देखो तोहरे पढ़ाई में लागत बा, और देखो गाँव में केहू पतोह पढ़ावत ना है हमरे बादे। हम ही एक ठू है कि तुम्हें पढ़ाई थे और चार बात कुल मेहरारून से सुनी थे। अरे खूब कुल तनव मारत ही गाँव मेहरारू की, "ए मोरी मैया पतोह पढ़ावत ही, अरे नैहरे पढ़त रही, पढ़ाई वहीं खत्म, अब लाग ससुरिया माँ पढ़ाए पढ़ाए रिकॉर्ड खराब करत ही।" कहाई दो अम्मा, गाँव के मेहरारून के बात ध्यान ना दिया करो। हाँ, अपन पतोह केहू के कथू ला खाइए नहीं तो हमारे देखे जरबे करिए। आओ अम्मा। अरे पतोहिया, अब्बा कहब तो कहबू कि अम्मा कहा थी, जैसे घर से निकरा गए तैसे घूर घूर कुल ताके लागी है कि या मोरी मैया लई जाती पतोह बाजार करावे। पाई जाई पढ़ लिख के नौकरी और हाथे में रहे पैसा, तब सास पतोह रोज बाजार करब। यही मारा, यही मारा हम तनिक नेवर है हमार पतोहिया कि जब हमार पतोहिया कमाए लागत तब देखत सब है कि हम कस बाजार करी था। अब जब हमार पतोहिया भी पढ़ते लिखते बा, न नौकरी न चाकरी, तो हमहू तनिक नेवर है संच के चली था। हाँ, पाई जात हमार पतोह कोनो नौकरी चाकरी, वैसे गाँव मेहरारू हमें ताना मारत ही हरदम। मारे दो ताना अम्मा, मारे दो सबका, संतोष का फल मीठ होता है। हाँ, सब है हम्मा कहानी के तोहार पतोह देख के हमरो पतोह बिगड़त ही। अरे रे रे, ई तीनों देवरान जेठान एक्का लागे कहाँ चलियो? अरे वहीं चलन जहाँ तू चलियो। तो काहे छुच्छे चलियो? अरे तब का तोहरे घर लड्डू लेके चली? ए कौने खुशी में हो? अरे ना सुनियो, देवे तरन यार घर के बगल एक हो। अरे हमरे पतोहिया के सिलेक्शन होई गए। एकर मतलब दादा हम तो पहली बाजी सुनी थे ई कुल। अरे गा ट्रेनिंग मा पुलिसी मा आई गई। अरे तो पावे दियो नौकरिया, ट्रेनिंग माने का हुआ था? ट्रेनिंग अभी ट्रेनिंग होई, कोनो नौकरी ना पाई गई। हाँ दादा, पौती तब बटतियो। अरे तो सिलेक्शनवा में आई गई, ट्रेनिंगिया में गई, पास होइ जइहैं तो होइ जइहैं। भत्तरे झटरही मेहरारू क, अरे पाए जा तब बटतिउ। ट्रेनिंग मा नाव आई जाओ बाँटे लागो, हद है भले भयू। अरे दादा, वह लाग भाई तो पतोहिया कम से कम पहिला सीढ़ी चढ़िस तो। अरे तो सीढ़िया टूटिउ जात है, गिरिउ जात ही घप से। हाँ, पार होई के छत पहुँच जाए देतू तब बटतिउ। ए, लागत है तोहरे लोग के लड्डू मिठाई नाहीं हमार। अरे या दादा, काहे टिभोली मारत हियो? भला लड्डुया तोहर काहे नाहीं मिठाई? लाओ खाई। जैसे सुनी तैसे सुनी के भसम होई गई, जरी मरी। एतना टिभोली सुनाई हम। हमार मजा लेही तो ला हमहू इनके लोग के लैली। ओ, का बोले, तोहरे लोग के तो पतोहिया तमाम ही, कोनो में पढ़े वढ़े नाहीं ही का? नाहीं दादा, हमरे लोग का नाहीं पतोहे के नौकरी चाकरी करवावे का। पढ़ले नाहीं है का करो? रहे दो बाऊ, पहले से घमंड नाहीं कर, पतोहिया पाए जा तब करी घमंडवा। ओ, का बोले, यह कही था कि ना हो जाई पूरे गाँव में बाँट आई पहले। अरे जरूरी जरूरी जेका समझी तेका दई आई, ओकरे बाद ना हुआ तोहरे घर आई दई जाबे। अरे तो दादा कहाँ तहार लूटे लीत है? हाँ, अबहीं हमरे लोग जाइत है पोखरा कुआर। तब ठीक है, जब तक अब हम गउँवा में से बाँट के लौटबी, तब तक तोहरे लोग पोखरो कोरी से लौटबो, बस ऐसे ही पकड़ाई देबे। अरे दादा जैसन सोचो तैसन करो, का करे का। चलो हो, हाँ, इनका लड्डू के खवासा है, लड्डू लड्डू करे ही। ए, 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 जुल्फैया, ए, अरे कहाँ हम्मे देखते भागे रे? या मोरी मैया, टोकी बूढ़ा। ओ, का बोला अम्मा, कुछ नहीं, चबिया हमार गिर गया रहा, तो वह हेरत हेरत यहाँ तक आए गन। तू रियंगती बहुत ही हो, लागत है तहार जीव नाय लागत है घर मा। देखो भाई, ई पिचासी बहू घर नाय हुए कि जैसे वह बहबा बाड़ी बनाए ही अपने पतोह के। हे आए अम्मा, पिचासी बहू नौवा ले हो तो हंसाई गन। सुनी थवन का पतोहिया ना, पुलिसी में आई गए। अब छापी नोट। अरे अम्मा, तू अगर हम पढ़ाए होती ना, तो हमहू पुलिस बन जाइत। मन का लड्डू ना काटो। अरे अम्मा, लड्डू कहू ना, तो हंसाई गन। सुनी तो पूरे गाँव में लड्डू बटाई। अरे बड़ी लल्लानी हो, खखानी हो, जाओ वहीं टड़वा पर धरे हई रसोइया मा, खाई लियो, निहाल हो जाओ तुहू। गए रहन पोखरा कोर तीनों बुढ़िए, रोक के दिही है लौटानी। और दिवनो कान खोल के सुन लियो, पिचासी बहू के पतोहे का नकल करियो भर ना, बताई दीत है। जितना गाँव के पतोह ही, कुल उन्हीं के पतोहे के नकल करे पुतारू भई ही। उन्हीं के नकल करा चाहती हैं सब। ए अम्मा, जब नौकरी चाकरी वाली हुआ दादा, तो चार मनई का आँखी में खटकत ही, तो उन्हीं के नकल करबे करी सब। हाँ, जब केहू नाई उतना कुछ जानत है, ऐसन फैशन, तो उन्हीं के ताड़ी के तो करी। अरे, तलपकल जात रहे, तब ठीक रहा, ना को तो का रोकम। खबरदार से, अब ये हालन तुहन देखी ना हम। अरे नाई अम्मा, वो चबिया घरा गिर गया तो हेरत हेरत आना नाई, यहाँ तक कहाँ आई था कब्बो? रोके हो तो नाई आई था। हाँ तो जाओ, फिर से एक दाई रोक दी है, अब आयो ना यार। हाँ, हाँ अम्मा, ठीक है, नाई आई बाहर। एक ठो पिचासी बहू हुआ, कितना नीक से अपने पतोह के राखत ही। धूप में निकला न करो रूप की रानी, गोरा रंग काला ना पड़ जाए। अरे, तू यहाँ कहाँ आई गयो? छतवा में यार। अरे अब्बा अम्मा देखी, कहूँ तो बब्बा देखियो। पहले ही बताओ, केका करती गावत रहो? केका करती काव? गाना केहू करती गाए जात है कि मनमा आवत है तब गाए जात है? बात ना बना, हाँ, हमको कुल पता है। हम ही आज घमोम निकरे ना तो हमरे ऊपर गाए होबो। और गोरहर हइये हई। अब लियो, ऊ कौन मर्द ऐसन होई जौन मेहरारू खोसा के अपने गाई? कुछ अलगे या गांठे ही। दकिया अपने मेहरारू खोसा के गावत है। अरे भाग जाओ, भाग जाओ, भाग जाओ। अम्मा के नजर से तो कैसे बच के यहाँ तक आई गई। काटे जो अम्मा घास वास ना घर में अब्बा अलगे बवाल ठान देबू। अरे सुनो, जाना था? अरे पिचासी, पिचासी बहू पतोहिया, गाय बाऊ ट्रेनिंग करे पुलिसी का है। तो का है, तू जाबू का? हमार कहाँ से बता है? ये ना देख ले, वह ना देख ले, हरिया लुकाओ, हरिया लुकाओ, हाँ। अरे यार, तू ना आई गयू? चली आई तू, हमें जनावे जान पर था, हम ना ही सुनन। अरे दादा, वो तो अपने पतोहे के बजरियो लेकर जाए नहीं साथे। तो सब है एक मियर हुआ था, सबका घर के मनई एक मियर हो जा कहो पूरे गाँव। तू परेशान ना रहो, घर में करे खाए मिलत है, जाओ। इतना अम्मा डांटे गांसे तुहे रहत है, तब्बो तोहरे डर नाई लग, तू खेते तक पहुंच गयू। ई ना जानो खाली पिचासी बहू पतोहिया आगे बढ़ सकत ही। अगर वतने छूट मिले ना तो सबका पतोहिया आगे बढ़ सकत ही। ऐसन है, पिचासी बहू पतोह ही अकिलदार। जतना आजादी सास ससुर सभे दिहा है मिलकर, वतना आजादी का गलत फायदा ना उठावत ही। और बहुत जनी होत ही, पांचों उंगलियां बरोबर ना होत है। अगर वन्हे आजादी मिल जाए ससुरे मा, कि कुछ ना कहे, बढ़िया से राखा चाहे, नीक नीक खवावे, नीक नीक पहनावे, उनके बारे में ढेर सोचे, तो वो बिगड़त चली जात ही, उनके मोटाई दाब लेत है। तो पिचासी बहू के पतोह के दांत ना दियो, पढ़ी लिखी ही, ओकरे विचार है। उन्हें घर भर छूट दिया है, तो वह छूट का गलत फायदा ना उठावत ही। बहुत पतोह ही, अब सास ससुर छूट देने बाजारे जइहें, चकर चकर कुलवर दांत चियार चियार तकिहें, हंसिहें, बोलिहें, बतुआइहें, मटकिहें। और तोके जे समझदार होती, साधारण गई चली आई। ए, तू पकड़ इतना ज्ञान पियलत हो, जान पड़ता कि हम ऐसन वैसन हई। हमहू तो अब छूट दे दे सब, अब देखो सीधी राही अइबे, सीधी राही जइबे। अब केहू जो तो अजमाओ कोशिश करिए तो ले थप्पड़, ले थप्पड़। हमहू पिचासी बहू पतोहिया सही, हमहू सुनाई के डाल गली। बहुत जनी होत ही, कमाए धमाए लागत ही, चार पैसा हाथे में आ जात है ना, तो पूरे परिवार का लात मार देत ही। हम तो वैसन है कि चार पैसा अगर हमरे हाथे में आए तो हम परिवारवा ने मा सोची थे कुछ ना कुछ। तो आखिर तू कहा काव चाहत हू? काव कहे कती यहाँ तक आई गई हू? काम नाई करे देत हू। अब इतने जानो कि सोझ मनई है, नाई कुछ कही था, ना दूसर के हो तो यहाँ से वाले का हबक दिया था। यही नाते तो तहार इज्जत करी था हम। अब यही से तू अजमाई लियो। अजमाओ अजमाओ कुछ ना है, तू भाग जाओ, अब्बे अम्मा आई, अब देखियो। जात हई ददई, तू तो औरो अम्मा अम्मा कह के अम्मा के नाव लेके हरदम हमें डरवाए रहत हो। हम बस यह कहे आए रहन, जौन हरदम पूछत हो कि का करे आ रही हो, का करे आ रही हो, यही नाते आए रहन कि पिचासी बहू के पतोहिया सभै बन सकत है। अब गाँव में एक ठो पतोह रह गई कि गाँव भर के पतोह वही का दाज दिया। जाओ, चली जाओ, पाँचों उंगली बरोबर नाई होत, चलो। एनहू नाई सुने वाला हुआ। होई, चाहे सुने चाहे ना। बाद में कहे लागत है सब कि पिचासी बहू के पतोह का देखो। और इतना नाई केहू सोचत है कि कैसे वह इतना आगे बढ़ी। बात तो सही है, अगर हम अपने ललकनी का पढ़ाई लिखाई होइत तो हमार ललकनी हमें धोखा नाई देत, मालिक बनाए रहत, मालिक अपने रुपया पैसा का। हमरो मेहरारू ई मेर नाई बा कि चार पैसा हाथे में होत तो अपना धरे रहत। लेकिन तो का करी, अम्मा के नाते मजबूर है, अम्मा नाई पढ़ाई लिखा के का आगे बढ़ावे देही। लाओ दादा, पिछवारे के दाई हाली से जा घर में घुसर जाई। हाँ, नाई तो औरो लेनी देनी पड़ जाए हमरे जीव का। अरे दादा, जौने चीज का डर रहा हुआ होइगा, फाट परी अम्मा। अरे हे, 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 जुल्फैया हे, अरे काहे बाहर चले रे? कहाँ गए रहू बताओ? अरे अम्मा चली गए रहन ना, वो नहीं लगा खेते मा। बाप रे बाप, मेरे दादा हो, कह दाई कहे बाटी कि नाक पूँछ ना काट, बहरे तनी कम निकरा कर। वही जैसे पिचासी बहू पतोहिया के सब कहा था हुड़बग्गी हुआ, ऐसे तहूँ सब कही। ओकरे बाद लागत है तहीं नाव रोशन करबे। बाप रे बाप, हम तो खुश रहन, हमार नाव होत रहा पूरे गाँव में कि इनके घर का पतोह ना बाहरे डड़िया, ना जंगला कहीं झाँका, ना छत पर टहरा। अरे अम्मा, अच्छा गलती होइगा, चली गए रहन उनके लगा काम से। कवन काम ऐसन लाग गए रहा? आपन फोनवा में घरा भुला के चला गए रहे, टुर्र टुर्र कान कान के करावत रहा। तो हम सोचन अब केहू फोन उठावे से कौन फायदा, लाओ नहीं दई आई। तो वह चले गए रहन अम्मा, उन्हें दिया। खबरदार से, अब हम ना देखी बाहरे निकले, तका जान लेना पकड़ के हबक दिया अब, और नाई खदियार दे वहीं जा नैहरे रहो। जा, हुआँ नाई परदम रहे के परी। हियाँ ससुरैतिन भई हू, यहाँ रहे के परी परदम। इह कान पकड़ी था अम्मा, अब नाई जाब। त कनवे पकड़ के तो पहले बोला रे। अच्छा जा, भाग, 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 जा, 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 घरे जा। पिछवारे दाई हले। बस यह जान लियो, बचा दिया ना, बहुत गन्नवा का पकड़िया तूरी का बधारी तहारी तुहरे पिठिया। जाइत है अम्मा, जाइत है। भुई नाई आटत है, एक्का डरी रेंगा थी। ओह, जा पिचासी बहू धसियो नाई, वह ले, पतोह के साथे छत पर घूमत थी, या मोरी मैया। मनो पतोहिया आई गट्टर यानी कई कई इनके। ए, इनका बेटउआ तो गाड़ी घोड़ा पोछत हो। अच्छा, लागत हवे फिर निकरबे ही इनका पतोह। लाओ जाई कोनो बूढ़ी हेर के दुई झोंक बतुआ का अपन मन हल्का करी। अरे रे रे, निरहू क माई, आओ, आओ, आओ हो। आओ, आओ, बैठो, बड़े दिन बाद देखानी, गुलरी फूल होई गयू। अरे, कैसे से हरियां देखाई पड़ियो, कब्बो आवत नाई रह्यो, काव सोच के निकरियो? अरे, कहन ढेर रोज भा चली भेटा आइली तुहसे। का करी, घरंग पितकोप मचाए रहा थी कुल पतोहिए हो। तनिक डोली जाई थे तो तनी मूड फ्रेश हो जात है। अरे दादा, उहे हाल हमरो है, हमरो पतोहिए कुल पितकोप मचाए रहा थी। उहे पिचासी बहू पतोह के दांत देथी कुल। दादा, उहे तो, उहे एक ठो जीव का कंटक हमरे एक मिली बा, कहत बा, हमहू के पढ़ाई लिखाई होत तो नौकरी पाई जाइत। माई लोग नैहरवा से पढ़ी पढ़ी अइबे नाई करी, हियाँ से उम्मीद राखत ही नहीं। अरे हमरे तो उहे जुल्फहिया जीव कांट की रहा थी कि अम्मा हमहू के पढ़ाओ, हमहू के पढ़ाओ। मार सैंत के बनाए खाए नाई देखात है, नौकरी करिहैं। अरे दादा, पिचासी बहू पतोहिया के देखत हियो। अरे कहत ट्रेनिंग वरेनिंग कुल करे वरे बा, और आही फिर जाए वाली बनी करी का है, और का बोले कमो धाम कुल करत ही हो। जैसे ओकर सास ससुर आजादी दिहे बाटन, ढेर पर्दा वर्दा नाई राखत हैं, तस बड़ी विचारदारी बा। अरे कहियो गयो घरे कि नाई, उनके एक दिन गएन और जुरते ओढ़नी ओढ़नी हेरी के मोड़े वोड़े पोढ़ी के और पूरा हाथ वाथ देह वह लुकवाए का गोड़ धइस। और तोके बड़ी समझदारी बा हो, गोड़वा धई के चली गई अपने कोठरी में। हाँ, परपंच से दूर रहा चाहत ही। अरे दादा, मेहररुआ पंचायत नाई सुना चाहत ही। यहर वहर का शेर मटकौवल वाली बात। ओए, पिचासी बहू नसीबदार रही, नीक पतोह पाई गई, सबका ना ऐसे सुतार मिलती। अरे नाही हो निरहू माई, हमरे लोग सुतारे कहाँ राखी थे कि सुतार मिला। हमरे लोग ढेर पर्दों में तो राखी थे अपने पटोहियन का। हम तो अपने पटोहियन का घर ही में से मुड़े पर से अचरा नाई गिरे दी थो, कही थो कि मने सास के सामने कस मुड़ उघारे चलती हो। अरे हम खुदे अपने घर मा कुलिन मा गतरा गतर पर्दा वर्दा लगवाए दिहे बाटी, तनी भर झिरखरी नाई केहू पावत। हमरे घर में बड़ा पर्दा है, वही सड़िया में राखी थे दिन रात पतवहन का। अरे हाँ भली भाई, जौन मेर बात करत हूँ, हमहू तो सड़िया में राखी थे, साड़ी सुड़ी पहने थी सब है, इज्जतदार मनई कहे कुल हुए। अच्छा तनी रुको ना निरहू माई, खूब बढ़िया दूध खौलाए है लाल लाल, और साड़ी समेत लई आई, तनी भर पी लियो तो। देखो पहले आवत रहो, एक गिलास दूध उध दे देत रहन, पी लिया करत हो, अब तो मने सही बात है, ईद का चाँद गुलरी फूल होई गए, देखाइन पड़ती हो। अरे तनी कैसे मन मनसाइन करे, बुढ़ौती में चली आवा करो भली भाई, पटुहन ओटुहन के कुपुठ बतुआए के तनी मन हल्का कर लिया करा जाए। अरे हाँ, बतिया तो तहार सही है। लाओ, अच्छा दूधवा थोड़े दिहो, ढेर ना लाना, गैस बनी। पहले जवान जुहान रहन, सरक जात रहा, अब पचत ना है उतना। अच्छा ठीक है, तब तू यहीं बैठो, हम लाई था पी लियो, तब जाओ कहूँ। सासू माँ इजाजत दियो, अब चली था, आशीर्वाद दियो। हाँ अम्मा, अच्छे अच्छे पहुँच जाई। अरे जा हमार बच्चा लोग, हमार आशीर्वाद तोहरे लोग के साथे हरदम है। एक चीजी क हरदम टेंशन दाबे रहत है, इहे सोचित है कि कहूँ पतोहिया हमार नौकरी चाकरी ना पाए तो पूरे गउँवा मनइया हमरे ऊपर हँसिहैं कि बड़ा आजादी दिहे रहे पतोहिया। अरे अब ओकर कुल के चिंता अम्मा आप ना करो, ट्रेनिंग पूरा होइ गा है, बस लास्ट इंटरव्यू बाकी बा। गाँव वाँव के आदमी के ऊपर ना जाओ, उनका ऐसे कहे का आदत होत है, पीठ पीछे इहे कुल खुसुर पुसुर, खुसुर पुसुर। और का सीखे रहत हैं, बस इहे इतने जानत ही, गोल बना बना खुसुर पुसुर करिहैं। हम तो ध्यान नाहीं दी, तब देखो इनके साथे निकरब, चार जनी बैठी बैठी कहूँ यार से तकिहैं, कहूँ यार से तकिहैं, के पेड़वे तरे, के वसरवे में बैठा रही, के सड़किए बैठा रही। हे जात ही इनका पतोह। मटकत ही वहीं शेर मटकउवल कइ के, आँख भाजी भाजी, हाथ हिला हिला। या दादा निकरी तो। अच्छा जा, हमार पतोहिया जा, अच्छे अच्छे पहुँच जा, हमरो मुँहे चंदन लागे, हमरो पतोहिया चार पैसा कमा अपने पैर पे खड़ी होइ जाए। चलित है मम्मी, और कुल चीज डब्बा में बना बना धइ दिहे बाटी, खाल करो, ठीक है? ई ना सोचो कि बेटवा पतोह हइये ना है घरे तो खाबे ना करी, खाए पी के देह बनाए रहो। जतने जीबू उतना हमरे लोग का फायदा है। फायदा कत्ती जियावत है बच्चा। बहुत सही बात कहे अम्मा। अच्छा जाओ बचवा लोग, जाओ, ना देर होई। कहूँ जब जाओ तो आधा घंटा, 1 घंटा पहले पहुँच जाओ, ठीक है, लेकिन देर ना होए। हाँ अम्मा, सही कहू। अच्छा चलित है, चलो हो, सही कहत ही अम्मा। चलो चला जाए, अब तनी भर मुँह बांधे के परी, गर्मी बहुत है। अरे रे रे, निरहुक माई, अरे तनी भर पिछड़ी ना, अब हमरे बेटवा पतोहिया से मिल लेती हूँ। आओ चलो बैठो। ए दादा, फिर का कहूँ तार पतोहिया टहराए। अरे तोहरे लोग तो एकदम से पीछे पड़ जाते हो। निरहुक माई, मने जौन मेर बात करत ही, ट्रेनिंग परत है, मीटिंग परत है, तो कुल मा पतोहिया हमार जाई ना तो के जाई? तोहरे लोग का पतोह तो चली ना जाई ओकर संती करे। अरे हमरे लोग आपन पतोह पर्दा में राखित है, और नाव होत है पूरे गउँवा में हमरे घर के पतोहन का नाव होत है कि उनके देखो को पतोह ना टहराए, ना घूमाए, ना बाहरे निकराए, इज्जत से ती घर मा रहत ही। अरे अच्छा, तो तहार यस नाव है कि तहार पतोहिया इज्जत से ती घर मा रहत ही, तो हमार वस नाव होइ जाई कि हमार पतोहिया नौकरही चकरही वाली ही, तो वका तो बाहरे निकरही परत है। तो जानो तोहरो इज्जतिया गउँवा भरे में रही, सभे गुणगान गाई, हमरो इज्जतिया गउँवा भरे में रही, सभे हमरो गुणगान गाई। ए तहार केहू कैसे गाई? तहार रोज परस लिहे निकरी रही घर से। अरे तो वही कहे वाले जो समझदार रही तो कह नाहीं दीहैं कि नौकरी मन के करे बा तो निकरबे करी। तोहरे लोग कैसे रोज निकरे तब तोहरे लोग का सब थूक दी। ए बाऊ, तोहरे घमंडवा बहुत होइगा है। अब जौने जानो, घमंड उमंड कुछ नाहीं बा, जौन कहित है सही कहित है। आओ चलो बैठो, छोड़ो ई कुल बात। नहीं दादा, हम बैठब ना, हम जात रहन दूसरे के घरे, रहियम भेटाई गई तोहरे द्वारा पर से जात रहन तो कहन अब लाठी मार के नाई जाब, ठीक है, लाओ दुई झोंक बतवाइन ली। ठीक है, तब जहाँ जात रहू जाओ, हमहू जाई तनी देखी। पतोहिया हमार आज गए ना, गए ओकर ट्रेनिंगिया पूरा होई गए। अब कान का बोला इंटरव्यू है। अरे हाँ, थरियम परोस ओरोस के तोपि गवा पतोहिया अम्मा, खा लिहो जाई खाए वाली। लड़कन के जाए चक्कर में खाबो नाई किहन। जाओ, जाओ दादा, जाओ, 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 खाओ। हाँ, बड़ी पतोहिया वाली बनी ही। जरी जात ही। न जनी केतना हौहार है, शायद बहत है। सारा धूर उड़ उड़ घर मा जात है। हाँ, तनी हाली हाली टार दी, झटकार के वत्ते कह दी ना, बूढ़ा देख लिहे, कहिया बहरवा कैसे निकल पड़ू। ए हे माई, बड़ा बेजाह कह दी थे जो नीक चीज कही था। गउँवा भर के मेहररुआ वसारम बैठ बैठ, सड़के बैठ बैठ, पेड़े तरे बैठ बैठ हमरे घर का बखानत ही। अरे अम्मा, उ धुरिया उड़ उड़ घर में जात रहा, तो हम कहन ला दादा झटकार के धुरिया वत्ते कह दी, हसैतिया बैरिया बहत होई घर ही में जात है कुल उड़ के। यही मारा बहरवा निकल के हाली सोचन झटकार दी, अभी गाँव गरीब मने अपने घर मा होइहैं हर बार। केहू रहबो ना किहा दुआर, अब तो दाव मिला तो हम कहन झटकार दी हालिस। अरे कौनो करम लायक ना हो, कह दाई कहे है दुआरी के पर्दा ताने रहा करो, हो पर्दा घुसकाई दिहे हो, हुही से देखना ताड़न है पूरा जंगला सा सुझ पूरा घर देखात है। कहने पर्दवा हरदम लगाए रहते रे। अरे अम्मा, हो कुल झारत पोछत रहन तो तनिक टार दिए रहन, अब जाए थे गिरा दी था। ताने दिए अम्मा, खूब अच्छे, एको वर्ष ना देखाई घर दुआर। घर दुआर देखाई सब, तोहरे लोग कना के देखाई। तो हो पर्दा मा शोभा देत ही पतोह। बग्गी बनी नाई। और बिहान से चाहे केतनो धूर गांज उठे, जतो बाहरे निकरी तो गोड़ काट लेत तहार। घर मा हम गतरे गतर पर्दा लगवाए है, ओका ताने नाई रहत ही, चबाई रहे ही कुल। अरे बापई हो, मुड़वा पिराए लागत है सुनी के बतिया। अरे, पर्दवा तानी दियो, जंगलवा की ना खड़ी हो, छता पर ना घूमो, दुआरवा निकल के दुआरवा ना बहारो, ओसरवा के अंदर रहो। पर्दम रहो, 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 पर्दम रहो। देख बाबू, ऐसा रतिया भर भर बरानी है ये। देखो, देखो, दीदम नाई डर है, का देखो, होई रे बाबू? लग रही खड़ी ही, पर्दवा नाई ही चती बाय। नाई पर्दम जाबू, यही बाहरे खड़ी रहबू, बौरानी हो। अरे दादा रिया, अरे बाप रिया, नाई रहत पर्दम। अरे दादा, ई मुड़वा उघारे घूमत ही, हो छतप चली जाती बा कपड़ा फैलावे रे दादा, घुघुटो नाई काढ़े रहत ही। अरे बपई रे बाप रे बाप, जंगल वंगल कुल खोले रहत ही रे दादा, ई उड़त है मनइये देख लिया था रे बपई। हो देखो बाहर, बाहर दुआरवा तक चली आवत बा रे बपई, कैसे के खेते तक। पर्दम रहो, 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 पर्दम रहो। देखो कस नाई पर्दम रहती बा, गउँवा भरे में हमार इज्जत होत है कि इनके घर का पतोह कुल पर्दम रही, क्यों नाई देखा पावत? घूमे न टहरे आड़े बेड़े रहती, हाँ। अरे निरहू माई, ई का भवा? अरे तोहरे पतोहिया का होई गा? अरे दादा, हई लो मिठाई पकड़ो, हमार पतोहिया पाई गा नौकरी, बन गा पुलिस। अभी इन्हें फोन आ रहा। अरे काऊ कही हो, अरे पिचासी बहू, अरे हमार पतोहिया लागत है, अरे दादा, का निकाव का होई गा, ई रतिया भर बउआनी है। अरे रतिया भर बउआनी नाई है, लई जा डॉक्टर का दिखाई दियो। अरे ददइया, कुल खजूली होइगा पूरे देहिया मा सड़िया पहनत पहनत। अरे भली भइल, अरे गर्मिया मा ही सड़िया मा उसाए रहत हियो। हमरे तो अब कुछ सूझे उझे ना आवत है। देखो, पर्दा वर्दा उतना अच्छा लागत है जितना चले। हम्मै देखो कस हम अपने पतोह के राखित है। ई कुल तरीका तू निरहुक माई जौन अख्तियार करे हियो, ई तहार बहू फावत नाई है। अरे कम से कम गर्मी मा पहिने दियो एक्सी मैक्सी, अंदर रहाई दियो। अरे निरहुक माई, हम का बताई, मने हम तो सोची सोची बौरान हई। हरदम कहे पढ़ लिख के हमहू नौकरी पाई, वही तोहरे पतोह का दांज दियत रही, हम खूब बोली कि उनका इज्जत गाँव नाई है, पतोह उनका घूमत ही। लेकिन अब मालूम चला, आज भी ना हम सुनन तहार पतोहिया पाइगा नौकरिया। जात रहन खेते कोर सिवाने है, पूरे गाँव में होत है नौकरी पाइगा, उनका पतोह नौकरी पाइगा, तहार बहुत बड़ाई होत है। अब तोहरे होश ठिकाने आए, तू तो कहत रही तहार पतोहिया रोज बैग लिहे घूमत ही। तो हमार पतोहिया जहाँ कहूँ जात ही, ईटिंग भय, मीटिंग भय, ट्रेनिंग भय, तो अपने मर्दे के साथे जात ही ना। गौवा गढ़ियो मनइयन पर तो बैठ के जात नाई ही। अपने भतारे के साथे जहाँ मन कहे तहाँ आवे जाए, केहू काहे मूड़ पे आए। और तोके हमरे पतोहिया इतना जानकारी तोहरे लोग के पतोहियन के नाई है, कुआं में की मेघा हुआ, इनके लोग कितना जनिहे काओ। अगर पतोहिया पढ़े में तेज ही, लायक ही, तो पढ़ाओ, काहे ना पढ़ाओ? पाई के नौकरी गाँव भरे करिखा पोत दिया मुँह मा कि देखो हमहू पायन। तब वैसे झूठो गौवा भर तो बहुत जने झूठो बड़ाई करत, हमार पतोहिया इतना पढ़े बा, हमार पतोहिया उतना पढ़े बा। तो जेकर पढ़े लिखे रहती तेकर जग जाहिर रहत है। देखो, पाइगा हमार पतोह नौकरी, अब रोज आई जाई, पिराए मूड़ जेकर पिराए खोए। ले जाओ, ले जाओ दादा, एका खजुली उजुली दवाई करवाओ, बपई वही सड़िया सारी डारे हू, दाने दाना कुल निकरा हुई, बेचारी खजुआवत बे जान दई के। पाउडर मंगाई दो नाइसिल। कुल खजुआत है पूरा देहिया। ए बाबू, जा एक ठो पाउडर ला, पतोहिया कती मालिश करे और भराए दे आरम फारम, पढ़े मेहनत से पाए जा कुछ। अब हम ना उतना परदम राखब, देखो ये उतना परदम ना राखत रही, इनका पतोह सुख से आपन जियत ही, खात ही, करत ही इज्जत सती। तो अब तहार आँख खुला? हाँ रे बाबू, खुल गए। अरे अब जो केहू कहतो है इनके पतोहिया कि यह चल नहीं पारस टांगे मर्द के साथे, तो वहीं चार मनई दो दे दिया था कि मने उ नौकरी चाकरी करे ही तो उन्हें जाही के परी। ओ बाबू रे, हमरे लोग का पतोह नौकरियो चाकरी नाई करे ही, अगर वह तरीके से आवे जाए ना, तो हमरे लोग का सब थुकी कि एको पैसा के नौकरियो नाई करे ही, कहाँ इनका पतोहिया आवे नहीं जाए नहीं। या लाला, काहे हर मुँह करो? जाओ नहाए धोए लियो, अब नाइसिल पाउडर ले आई तो पूरे देह में पोत लियो और तहार फारम वारम भराई दी थे, तुम पढ़ो। जा, जा पतोहिया घर मा जा, जा, इतनी सुतार पतोह पा है, जहाँ जस कही था तहाँ तस करत ही। हाँ, लो मलमल बच्चा, अब मैक्सी मंगाई दे, पहिने आज। हाँ, अरे अब मैक्सी वैक्सी तो घर मा पहिने ही दियक चाही। लियो, लियो, खाओ घर भर मिठाई, अब अपनो पतोह पढ़ाओ लिखाओ, पाई जा नौकरी तो हम खवाए, हम खाब। लियो भैया पकड़ो और जाए गाँव में दइया सबके यहाँ। ले अम्मा खा, और तनी नीक मनई के दाँज दियो तो घर सुधरे। वही गाँव के परपंच ही सल्लही मेहरारून का दाँज देलू तो जौन बैठी बैठ खाली पवारा गावली आने के चुंगली बुराई। ये नहीं घरे उठती बैठती तो होशियार हो जाती। लियो चलो खाओ सब। हाँ रे बाऊ सही कहे। अरे गौवा कुल बड़ी परपंच ही। हम अब कहू बात सुनही ना है, हम अपने हिसाब से अपने पतोह के राखब, जहाँ जरूरत परी पर्दा कराई, जहाँ जरूरत परी नाई कराई। जा रे बाऊ, हमरे पतोहिया कती दुई ठो हल्लुक हल्लुक मैक्सी आन दे। ठीक है, जात है।